कहाँ गया? ई बन्हाते नाहीं है वो। ऊ नाहीं बांधे का यार, ई बांधे का, ये है। अरे यार, तू और तबाह किया हम। हम तबाह करे हो यार। कहाँ गया? ले भाई। मसाला के पूरा कैसे यार बउराएगा हो तू? यार, तू साफ साफ बताओ करो मर्दे। अरे, हमार गलती ना है यार, तोहर खसिया तुम्हें परेशान करे यार। अरे, ई का? वाह, उठाई लियो, बताओ यार, तू तो बउराएगा एकदम से, कब हो? यार, ये कुदनी खसिया परेशान किया है। कुदनी खसिया, कुदनी खसिया, तू तो हमार। कहाँ गए हो, चाचा? अकेले, अकेले यार, छोड़ के भाग गए हो। अरे यार, तू वहीं का करत हो, बउराएगा, ऊपर क्या कहा जाए? यार, नहीं का, हमें लागत है खासन तबाह है ना रे यार। हम आई था। हाँ, इधर रुक जा 1 मिनट है। अरे यार, ऊपर चढ़ गया। हम ऊपर आवत रहे ना। अरे, तू तो यार पकड़ कस्या हो हम। बाप रे बाप। तू देखो हमरो करी। कहाँ गए हो? ये पिलर पे बैठा है ऊपर। अरे, ऊपर आ पहुँच गए हो यार, बिना सहारा वहाँ कैसे चला गए हो? अरे यार, खसिया सा है हम यार। खसिया सा तो एक काम करो, खसिया मारो, यहाँ आ जाओ। अरे यार, ये कहाँ तक गए हो? खसिया आधे काम की यार। रुक जा, रुक जा, रुक जाओ, रुक जाओ। पकड़ो। अरे, तू तो कहाँ गए हो? अरे यार, तू तो लेटा था। काम ना हो पाई, सिर्फ ये तो उड़ाई बिहार से बाहर। हमार गलती है यार, मैं क्या, ना, हमार गलती है। नहीं, हमार गलती। नहीं, नहीं, हमार गलती है। नहीं, मारो, हमार गलती है। हमार गलती है, का हुआ, करा है? सार, हमरे काम हुआ, हम ही चुतिया समझा है, पागल कहूँ का। अरे यार, पागल है, खड़ा रहा था, नाश नहीं का। यार, मूड खराब कर देते थे एकदम से, कसम से। मार दे, फूट जाए मुड़वा चूतिया। उल्टा हवाई मर बे यार। वो खेत में गया भाई। ओ चाचा, अरे यार, खेतवा में गाँव साग चुना, यहाँ आओ यार। अरे यार, घरा खाए खातिर लाई ली कुछ। अरे जवन काम करे, वो काम करते ना हो, यहाँ आओ। वो हुआ करी यार, है ना। हुआ करी पकड़। कहाँ गए हो? अरे यार, कहाँ गए बे? वाह, हल्ले वहाँ है यार। अरे यार, काका, तू का करत हो यार? ये थोड़ी ना बोल रहा है। अरे, सेक्टर वाले का है। पागल है यार। अब गाड़ी में बैठ के निकल लिया। अरे यार, हमार कमवा के कराई? अरे, रुक जाओ यार। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? रुको जरा, सबर करो। चुड़ैल आ गई। तनी और धरो। कौन है रे? ये रखे, फिर सब बे। चल सारी खेत भर चल, ले, ले फरसा। चल। बांध। वाह, क्या भूत बनेगा रे तू। बाबू, अब फोन रखो, मैं जा रहा हूँ फुआ के यहाँ ना, खिचड़ी लेकर, बाद में कॉल करूँगा, ठीक है? Love you. भाई, बाय। फोन के चक्कर में गुम गया। रोडवा। ए रोडवा। ए फुआ। और बात कर ले भाई। फुआ रे, हम खिचड़ी लेके आए रे। ए फुआ। शर्मिला बना रही है। नल बनावत। इसको सब काम करने आता है। का करी? अगर जब मैं ससुराल में जाओगी, नल बिगड़ जाएगा। तो मिस्त्री ना बोला मैं। अपने बना ले। हम बना लेबे, जा, हमें पैसा भर दे। नल बनाई पैसा। ठीक। ओ तेरी, इतना खतरनाक। अरे, तू तो डरुआई देते एकदम से, पप्पा। खसिया आवे लाखिर। सोवे नहीं रे, तो सही सही सो तो बताई, हम सोई। यार, टंगिया बहाया, तू एकदम से बौराएगा, आओ, नहीं तो बताई। तो और कचुआया। हम ही कचुआया, हम उल्टा हमें परेशान करे, आओ, सो। चलो, चलो, चलो। कंपाउंडर मेरा आज पता नहीं कहाँ चला गया। चलो, इधर बैठो आप। यहरिया हो जाओ, ओकरे बाद लेटो। अरे, पप्पा, अरे यार, परेशान करे हो। माफ कर दो, माफ कर दो मैडम। अरे, पता नहीं कहाँ से तू तो ऐसे परेशान कर, कहाँ गए हो? अरे, बुढ़ापा में पता नहीं कहाँ का सूझा है। इधर भेजो भाई, उनको इधर। आप इधर आ जाइए, आप इधर आ जाइए। चलाओ, कहाँ गए? अरे यार, तुमको खांसी नहीं, साला बवासीर है यार। अरे डॉक्टर साहब, हम कहाँ जानिए, बहुत हमें परेशान करा खांसी। यहरिया आओ, यहरिया आओ। चलो, यहरिया आओ। अरे यार, उधर चलो यार, तुम उधर चलो यार। अरे का पप्पा परेशान करा, माफ कर दे मैडम। सो, सो, सो यार। कैसन कैसन मरीज ले आओ? अरे यार, तू यार। यार, जुआ हुआ ढूंढने आए यार, तो इनको लेके जाए। हॉस्पिटल है भाई, ये डांस कर रहा है भाई। इनको लेके। अरे भाई, परेशान कर दिया यार। ये कौन सा पेशेंट है भाई? मैं नहीं जानता डॉक्टर साहब। इधर चलो यार, तुम इधर चलो। आओ, आओ, तुम लेके जाओ इसको, लेके जाओ। अरे डॉक्टर साहब, दवाइया तो इधर लेटो, इधर। कहाँ गए? पप्पा? इधर। अरे यार, तो यार। तुम लेटो यार, तुम लेटो, तुम लेटो। माफ कर दो। कहाँ गए पप्पा? अरे यार, तू अंधे लेके कहाँ जा रहा हो? पप्पा यार, इसी के पीछे पड़ा है यार। कहाँ गए पप्पा? अरे यार, यार, हमेशा लेके भाग जाता है यार, कहाँ लेके गए हो? अरे डॉक्टर साहब, उनका मूडिया पहले से खराब रहा। चलो जी, चलो। अरे। चलो। अरे कहाँ है यार, कहाँ है? अरे वो बाहर चिप्स खिला रहा है। खिला रहा है भाई। अरे यार पप्पा, कहाँ उन्हें परेशान कर रहा हो? अरे तुम इनके पीछे कहाँ पड़े हो यार? पता नहीं क्या। यार, हम ऊपर चलो, ऐसे चलो। वो निकल लिया भाई, गोलगप्पा खिलाने। चलो, हम गोलगप्पा खियाई थे तुम्हें। चलो, गोलगप्पा खा तू। मैं अगर लड़की होता तो किसी को मना नहीं करता। वाह, क्या सोच है। सबकी ख्वाहिशें पूरी करता। अरे क्या फायदा ऐसा सुंदरता, ऐसा हुस्न का जो किसी के काम ही नहीं आए। वाह भाई। क्या गलत बोल रहे हैं, बताइए, हाँ? आप कहाँ थे ज्ञानी बाबा? त हम है 13 लड़कियन के मौसी। एक तो ससुरी मेरा आटा सानने का मन नहीं करता, फिर भी मम्मी अढ़ाई देती है। त आज हमरे खिया बनत है कढ़ी लढ़ी, आलू दल भरी के पूड़ी, निपोरा निपोरी। हमार मम्मी त पन्नियों से दहिवा काँछ लिहिन भगवान। काम करत करत त मुँह बानर होइ गया। त सब कुछ बन गया, डैडी दाई बाबा के विदा करत हैं गाइस। मम्मी हमार अढ़ाई अढ़ाई हमसे खूब दाल चाउर पिसवाइन। जब सब काम होइ गया त कहत हैं, "का करू ह, सब त हम करे हे।" हाँ दे, ई दहिजरा बैठे बैठे माछी मारता। जेकरे दवरी भरे सहूर नहीं, उहो दाई बाबा विदा करता। हाट तब हमहू दाई बाबा के विदा कई देई। डैडी पाँच पत्तल परसे हैं, लागत है एक पत्तल अपने दाई के मौसी बरे निकाल देहे हैं गाइस। भूख के मारा त कल्लाए गे, पहिले हुरी लेई त बताई। ससुरी 7 बजे से बना त 12 बजे तक खाए के मिलत है भगवान। अच्छा। अच्छा, वैसे तुम्हारी एज क्या है? I'm 45। और तुम? मैं तो 18 साल का हूँ। वाओ, मेरा बेटा भी 18 साल का है। हमारा बेटा ही है वो। मम्मी की एज भी 45 है। वेट, रजत? मम्मी? रुको जरा। हैं जी? हाँ। आपको नहीं लगता कि भगवान ने मुझे फुर्सत से बनाया? मुझे क्या, वो तो सबको ही लगे। हाय, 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 हाय। फालतू के काम फुर्सत में तो होवे ही है। अरे भाई। ये जो बात बात में तनी तनी गुस्सा कर रही हो ना, तनी तनी बात में मुंह फुला रही हो, कौनो दिन हमार हाथ ये वाला हाथ उठी, अच्छा, ये वाला ऐसे उठी, दोनों हाथ जोड़ के क्षमा माफी मांगे। वाह भाई, क्या बात है। क्या कर सकते? आंखें हो गई गेले में। ले फिर आ गए। अरे बेटा, जा, एक रेड लेबल लेके आ, मेहमान आ रहे हैं, जा। साथ में चखना भी लाना है? अबे चाय पत्ती मंगा रही है। रेड लेबल चाय पत्ती है। हमसे सबसे कच्चा पक्का कुछ नहीं बचता है और घास फूस खाए तो हमका सबका अवार्ड मिले। काहे से कि हरी भरी चीजन का देखते ही हमार डिब्बा से मुंह खुल जात है। और अब तो लागत है हमें साथ साथ हमें पूरी पलटनों को घास फूस और फ्री की चीजें खाए के आदत पड़ गए है। खा ला, खा ला। हम सबेन तूरे तो आवा रहा बथुई, लेकिन रस्ता में चुराए के मटरो तूर ली। अबे साले। खेते में पहुँचते हमार रगनिया सबसे पहिले नमक और मिर्चा के प्रसाद बांटे लाग। हाँ? खेते में तो हम सबेन आई थे गोरुअन और बोकरियन का चारा ले जाए, लेकिन साथ साथ अपनो जुगाड़ कर लेत है। चाहे जीभ निकर के माटी चाटे लागे, लेकिन मिर्चा खाए में हम कौनो कसर नहीं छोड़ित है। क्यों रे? हम आपन ब्रांडेड चप्पल केतनो लुकावे के कोशिश करी, लेकिन ये कतो न कतो लप्पा से देखाइन जात है। हम सबेन तो बथुई तूरे में जुटी रही, लेकिन मोनिया एक ऐसी लड़की है जौन अबहिनो लीले में जुटी रही। मोनिया, सलोनिया, रगनिया, सलुआ लीले के मामले में सबसे तेज है। जहाँ देखो हुवें लीलब शुरू कर देत। शाबाश बेटा। हमरे शरीर में खून के कुछ ज्यादा कमी है, यही बरे हम हरी भरी चीज देखते मान तुरंते लीलब शुरू कर देइत है। इतना सुंदर नजारा देख के हमार मन दो चार डुबकी लगावे के तो करिन रहा है। आपके पास सबसे महंगी सामान क्या है? समझ रहे हो? आपके पास सबसे महंगी चीज क्या है? मेरे दोनों सामान। Once more! मेरे दोनों सामान। क्या दोनों सामान? मैं समझा नहीं। दिख नहीं रहा है क्या आपको? मेरे पास तो पैसे नहीं है, कुछ खाओगे तो? प्यास लागल बा। तो पानी ले आते, पियोगे? ना, पानी ना पिए। तो क्या पीना है? यहाँ लेटाओ, यहाँ। जा, अंदर आओ, घुसरो। हाँ, लेट जाओ, लेट जाओ। लेट जाओ भाई। हाँ, हाँ, पकड़े। अरे यार, तुम इधर आ। अरे यार। अरे मेरा मरीज है भाई, तुम क्या कर रहे हो यार? अरे यार, ये कहाँ से आई गई खसिया यार, हमरे आवत है। अरे भाई, मेरी पेशेंट है भाई, क्यों नहीं समझ रहे यार? माफ कर दी। बैठो, बैठो तो बताइए। आओ बैठो, आओ बैठो। एकदम से, यार, यार, का भगवान एकदम से। ये आफत है पूरा यार, ये। पूरा आफत का पुड़िया है। अरे माफ कर दे बहनी, माफ कर दे। लेटो, लेटो। लेटो यार तुम यार। अरे यार। अरे हम डॉक्टर हैं भाई, हम डॉक्टर हैं, मत परेशान करो। खसिया परेशान किए। अरे तो तुम डॉक्टर बन जाओगे? निकल लिया भाई, बाहर जाके देखो, लेके गायब हो गया भाई, फरार हो जाएगा। अरे वो कार पे है यार। मेरा हॉस्पिटल बर्बाद। अरे यार, वह का करत? अरे यार, बप्पा उतारो यार, तू इन्हें लेके कहाँ कहाँ भाग जा?